छुआ। शाम है धुआं धुआं। ई राम रे। ओहो। कि याद कर जहिया कुंवार रहलू, पियवा से पहिले हमार रहलू। ए, सुन, सुन, यहाँ, यहाँ जल्दी आओ। अबे जल्दी अइबे कि ना बे? का चाचा? ई बताओ। हाँ। हाँ, उ जौन लड़की आवत दिखत है, हाँ। अच्छी लागत ना? हाँ, बहुत अच्छी लागत बा। पहले एक काम कर, हाँ। के नंबर अरे यार, मर्दो, अपना मार खा जाते हैं, मुँह मार खिवा चाहते हैं। अब हमार उमरियत ना बा। ए, सारे पहले सुन, लेके पहले रख। एके जो दइका नंबर है, ठीक ना? अच्छा। और कुछ कहे तो हम बाटी तो डरात काहे बे? ठीक हो। हाँ, तो जो दिखाओ। मैं मार खा तो बताई थे। ये सारा डरावा तू हमरे रहते हुए, ये बोडिया कौन काम के आई? एक्सक्यूज मी चाची। चाची? हाँ, वो हमार चाचा नंबर देन तो है, ला उनसे बतियाऊ। अरे चाचा नंबर देन तो कैसे हमें चाची कह दे तू? अरे ला बतियाऊ ने। ला बतियाऊ, कहाँ बाटेन? हाँ, उहे बाटेन। अच्छा, चला। चला। अरे राम रे, तो निगाहों निगाहों में प्यार होई बा। इनके प्यार में तो नस काट दे, नस आवत है इधर है। हाँ, लागत तो मामला सेट होई, हमरो बियाह होई ठंडी में। चाचा, लागत मामला सेट होई गई। हैं? हाँ। अरे जावा शेर। और करे, तोरे माई भाई ना है का, काला कोबरा ऐसे भेज दे नंबर। का करे बिना नंबर है, हाला अपन नंबर ला। गाड़ू नहीं ते। मार खाता ना, मांग मार किया। अरे रुक सारे, मुझे हाँ, नदी गाड़ू कहाँ तू जावा? करे, तोरे माई बहिन नान कालियो कोबरा ऐस, जाहे जेकरे बहिन बिटी के देखत है, जीभ लबा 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 लबावे लगबा, हाँ? नहीं, हमरे घर माई बहिन हे, इस कल्ला ऐसे फेंकर ना, मैं नीचे में गिर बजाना ना, नदी गाड़ू। अरे का गरमात हऊ? हमरे घरे माई बहिन हईन, ठीक ना? लेकिन तोहरे जैसन ना हईन। तोहरे जैसन ना हईन। हाँ? और तू इतना बोलत हऊ ना, तब वो इतनी अच्छी लागत हऊ। हाँ। हाँ, दूसरे के बहिन बिटिया सबके निक लागत हिन। जब तोहरे बहिन के से कौनो छड़िए, तब निक न लागी। तब देखा चढ़िए बा कल्ला पोकरे, जाए के सीधे। कैसे तै हमरे बहिन बिटिया के बोले? कुल बात छोड़ा, हमसे तोहसे प्यार हो फुकौआ। कहाँ फूक दे बरिया बा? हाँ? नहीं, हम बरम ना, हमने फुकौआ प्यार हो, तो तोहरे प्यार में नस काटब, नस, नस। नस काटे? तू चाहे अपने आप के काट ले जा ना, हमसे ऐसे का मतलब बा? अबे हम ऐसे करब गाँव देश में का कोई हम ऐसे तैसे लड़की समझे था का हमें? ऐसन तैसन ना समझ। आवे के नाम ना ले त लगत लवंडी सवंडी उहीं पटाए लेहे बा का, ओकर कमाई निंगरात ना बा एक्कौ। कहत है ठंडी में गैस भराए दहो, गैसे बनाए, कहत है चूल्हा फूक, चूल्हा। ए दुल्हन हे। का हो दीदी? रानी बरबर बरबर करे हो? इहा देखत हउ ऊपर ही भिठौर लगावत है, दकनी कवन ही में से चोराए जात है, जौनी दिन पकड़ लेम ना, झोटवई उपार के ही केहू नहीं आई। सुनत हऊ? हाँ। तोहार एक ठे ननद बा, कहीं हा रोडे पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं हा मेड़ी पे ओढ़नी उड़ावत बा, कहीं खेते में ओढ़नी उड़ावत बा। काहे रानी बियाह उयाह कइ देत? हे बहिनी, करी बहिनी, हमरे बस के थोड़न बाटेन जौन हम बियाह कइ दिया बहिनी, उनकर माई बाप जिंदा बाटेन, जनतई हऊ, हम न, भौजाई के चलत है। अरे सुना, हे देखा, एक ठे ऑफर निकला बा, मोदी सरकार निकाले हैं। कवन ऑफर हो दीदी? अरे वो का नाम है कि समूही बियाह, जाना तू, ओमन 50-60 हजार रुपयवो मिलत है, गद्दा रजाई ऊपर से, और पान थान गहना, और लइका के कपड़ा, लइका के माई के कपड़ा, हाँ। और का बोलते, लइकी के माई के कपड़ा। सही कहत हऊ दीदी, तब उहिम बियाह कराई दे ये दऊ की। हाँ, हाँ, तबे तो कहिए से लागू होत बाटई? अरे, यही देखा, अरे, एक आध हफ्ता में होई जाई हो। त फारम ओरम भरे के होत होई ना? अरे, ऑनलाइन से होत बा, ऑनलाइन से फारम भरात बा, होत बा वही से। अच्छा, कई कराए ना आवा जानू। हाँ। तब हमहू फारम भरवाई देत हई। हाँ, वैसे हाँ। सियान होइ गइन, घोड़ा के नाई उछड़त हई यहाँ वहाँ, का करी जीव हमरो जरी जात बाटे जानू। हाँ, तो बहिनी बताई दे, हाँ। कई ना आवा। भाग गइन, अब हम ना जाब पुलिस थाना करे, वहीं बम्बई से पुलिस थाना करा। कहत रहे समूह में इतना सामान मिली, अथुआ मिली, कइ द बियाह, कइ द, त सुना ना, नाही, अबहीं हमार बहिनी 16 साल के हइन, बियाह ना करब, 2-4 साल बाद करब, समूह में करब। तू सब त नेता परदेता है ना, का करे समूह में बियाह करबा? अब ला भाग गइन ना, अब नाक कट गया, बहुत अच्छा बाटे। हाँ, हम ना जाबै, और हमहू कहवा लियाई चला ना, आई त बतावा, हमहू चली आई। हम ई रहब ना, सबकर ताना मेहना सुने बिदा। कहत रहे त तोरे सुनाबै ना करा। हमहू ताला ओला मार के जात है नैहरे। ई दुनिया देश आई आई थूकत बाटे, निक लागत बा, मुँह चोराई चोराई घूमत है। ज्यादा जिन बोला, समझा? कहो हे बहिनी। रखत छा तनी। का बहिनी? अरे सुनत रहे तोहार नंदिया भाग गई। तू हो चली आउ जरे पे नमक छिड़के, जेकरे घरे आग लाग रहा है, के कहे पानी ले जाए के बुतावे के, और तू चली आउ और आग लगावे। आँख लगावे ना आए बहिनी। भाग गइन त भाग गइन, का करी बतावा? गइन त अपना गइन। सुने है प्रधान के यहाँ आई है कोर्ट मैरिज शादी करे से, गउँवा में आई बाटे बियाहवा कई के। अरे राम रे। अरे आम कौन दिक्कत ना हो तो है? अरे नद्दी गाड़ू सरकारी सर्विस वाला है, उतना दूर से आवत आवत हमार है गोड़ खियाई गे। पगलानी का, उ जैसे में जिपिए जो नहीं ने, उ चला गया रहा कहीं लफड़ा हो गया, तब हम गए रहे। हाँ, लफड़ा होई। काहे तो हम चले गए, तो लफड़ा होई गए। तू ना गए, खाली गड़िए चला गए। अरे अब बात ऐसे है कि अब नई नई शादी करे, साहब छुट्टी मांग ले हम। हाँ, अच्छा। हाँ। चला ठीक बा। साहब, हमारी ड्यूटी लगा देना, हम 2-3 दिन में आएंगे जौन है। हाँ, चला, ऐसे कुछ पावे भी तो कुछ खोए पड़े, कौनो बात नहीं, इतना चली। और प्रधान ससुर देखा थे कब बस गए हैं, एक उठुआ, का कहते उनके प्रमाणित कर देता, समय लगा था, बतावा, ये कौनो बात है? हाँ, सही। अरे प्रधान, सुनबा राजू, जल्दी करा, हम लोग के बहन घरे जाए के बा, सुहाग रात वात मनावे के बा राजू। हाँ? आवा प्रधान और राजू इतना लेट करते हैं ना। अरे प्रधान धान के छोड़ा, अरे देखा हमार भौजी आओ नद्दी गाड़ू, अगर तबे कहा से गाड़ी से लियाए कहा कौनो देखे ना होतन, लाभ कौनो दाग देहन जाए चुगली। प्रधान छोड़, हमार मइयो आ जाए तो भौजी, भौजी छोड़, प्रधान तेले चला भाग के लिए, हैं? हाँ, नद्दी गाड़ू, अब कहाँ जावा भाग के? अब तो यहाँ लिया है, अब जावा तबो देखिए। अब आला देखू ले, चल अच्छा बैठ जा, हमें पहचान न पाइए ना हम लोग। नद्दी गाड़ू अपने तो मुँहे पर्दा डाले है, हम मत्था ही मारा गया था। बुढ़िया मार रही थी, उसको भेज रही थी और मैं रोक ली होती तो ये तो नहीं करना पड़ता। और बुढ़िया तो एक काम करने वाली नहीं है, बस सिर्फ पटापट बोलती रहती है। ए दुल्हन। क्या हुआ अम्मा जी? माज के तनी सरिया माऊ गोबर ओबर काढ़ दू। ए बुढ़िया, तेरे को बहुत चर्बी चढ़ गया, तू भी माज और गोबर तू भी जाके उठा, मैं करने वाली नहीं हूँ। मेरे को ये सब करने के लिए मेरी शादी हुई है? ये सब करूँगी मैं? देसी मैं कर रही बिलायती बोल, तू तू करत हई। सीधे चला गोबर ओबर उठावा जानू ना। नहीं करूँगी, तू ही चल के कर। मैं नहीं करूँगी, जाओ। देखो, मैं सिर्फ एक बर्तन धो रही थी, एक थाली धो रही थी खाना खाने के लिए, और तुमको क्या लगा कि मैं सारा बर्तन धुलूंगी? का खाना खाए भी तो धोवत रहो? और क्या? और तुमको क्या लगा मैं सारा अरे, का तोहर माई बाबू आके धोइहे कुल? देखो बुड्ढी, माँ बाप के पास तो जाना मत, दहेज लेके आई हूँ, ये बर्तन मैं नहीं धुलूंगी, तुमको धुलना हो तो धुलो। देखा, तहर हऊ बापो आके धोइहे, हम धोआई छोड़बे, एक जने को छोड़ के आवत है। औकात में बोलो, मेरे बाप हमें अंगुरी देखाई ता? मेरे बाप के पास जाना अंगुरी देखाई ता हमें? हाँ, ये बुढ़िया, क्यों, क्यों, हैं? बहुत, बहुत बढ़ गई हो। और मैं छोटी वाली नहीं हूँ कि जो चाहोगी वो करोगी। अरे भैया, ई तो मारी नास रे, अरे बाप। देख लो। ई तो मारी नास रे, का बताई? ऐसे बढ़िया छोटकी रही, का बताई बेचारी, कम से कम घर का काम कुल करत रही। फोन लगाई को के बुलाई ले का? एकर भतरो ना सुनत मम्मी माँ के, ई तो हमें मारी नास रे, मोरे माई, हम काम करी रे। अरे राम रे राम। छोटकी के यहाँ फोन लगाई, चलत ही उही के बोलाई, कह दे, "बहनी चली आवा, गलती वलती मांग लेबा, और का होए?" ई त मइवा घोड़े के माई निकरी गे। हम तो सोचत रही बड़ी नीक बाई, त और घोड़े के माई बा। चली फोन लगाई छोटकी के यहाँ, उही के बोलाई।